तो चला, ये पर मोटा ना, अब तू खाए खाए बदबुदान सारा दिन फसाड़ी रहबू। अब तू मोटा ना, हाँ? ए पंडित, चढ़ा दे, चढ़ा। इतना चाप की एकदम हड़ा होड़, हड़ा होड़ लगनिया चल दिबा कि ससुरा के नहाओ खाओ के नाहीं होता, ना पूजा गत के करे के होत बा। और जौन बा नहा खा, बस तुरंत ही भागा, भागा, भागा ही। अब चुप पूजा नहीं करे के होत बा, ई जान ले। रच के आज पूजा बढ़िया से कर ली तो बताई। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, शिवाय। हाँ, यार जलवा उड़ान जात बा हमार, भीज गमला हला। ओम पवित्राय नमः, ओम पवित्राय नमः। अब का कही, जल्दी चली बचाई ली शंखौ, नहीं तो वहाँ जजमाने जाए की बात है। का कथी वहाँ ऊक लेट होई लागे, तो कहीं पंडिते नहीं आए। करी अब धई देई, अब जल्दी से। अरे हेया, देखा दिन निकल जाई, हमार बा पूजा पाठ होत बा। अब कब खाना पीना खाब, कब आपन पोता पथरा उठाब, कब जाब? वो अब लेट ही होती होई, जो होई कब यही पंडित, कब यही राह देखत निहारत होई। जल्दी से पूजा उजा करी, पूजा तो कइले रहे, चली खाना पीना खाई, फिर चली अपने जजमाने। जब नहीं लहाई लेबे, लगन में वही ठीक ही रहे, जान ला। कस पंडित बाबा? का? कहाँ जात है? अरे नातिन, टोक तो धू सबेरे। ना जानत हऊ, ऐसे तो केतना लगन के माहौल चलत बा। हाँ, ये तो सही बात। वही जजमाने जात है, कथा वार्ता सुनावे, अच्छा, फिल्मान उल्मान करावे। तू सबके कथा वार्ता सुनावत है, अपना बियाह हुआ करबे? अरे नतिनिया, ए उम्र में हमरे संगी के बियाह करी? अरे काहे में बा जवान, ये मछुआई भर न तोहा पका बा। अरे मछुआई भर का? देखा ना, कुल बरानी भर है, पक गई है एकदम से। बरौनिया मछुआ पका, बार पका बाते, बा तू बूढ़ा थोड़ी ना है। डाई के ले बने एकदम जवान दिखाबे। तो एकरे मतलब सही कहत है का नतिनिया? हाँ, बियाह कइले अब तू बुढ़ाई जाबे तो के देखभाल करे? हाँ, वैसे तो हमरे दिमाग में थोड़ थोड़ बैठा था कि सहियो हम बियाह कर लिया जुआ। हाँ, अजुए जा बियाह कर ले तू। तो सही कहत है, आज हम जजमान से लौटा, अब तुरंत ही जा, अपन बियाह करब, मंदिर पर बियाह करब, हाँ, तुरंत ही। मंदिर में बियाह करबे? और का? हम चटपूड़ी ना खउबे। अरे, होई कि चलो मिठाई दे देबे। अरे तू हम देश भर के बियाह करी था, सबके, बुढ़ानन के, जवानन के, सबके करी था। का हम अपन बियाह करी के मर गए ना? नहीं, मरा नहीं है, तू करता ना है अपन बियाह। अच्छा, जाओ, जा, जा, जाओ, जा। हम आज बियाह करब, एकरे मतलब अब हम एकदम से जवान है। हाँ, मतलब एकदम जवान है, तू भले काहे बुढ़ान है। आज के लौंडा दिखाई था। और का, दाई कह देबे एकदम आज के लौंडा फेल है तोहरे आज। अच्छा, तब दी आज हम अजुए लिया रखे, कुंवारी दुल्हन, कुंवारी, कुंवारी, कुंवारी एकदम। अजुए लिया, अजुए, अब जाके तुरंत ही, वहाँ से लौटे तुरंत ही आऊ, बियाह करी। कहा थे दुल्हन? हाँ। गाँव देश में हम रच के मोह तो पिला मान है जनते इतना हमार नाम चलत पूरी गाँव में। हाँ, हाँ, पंडित कहा ठीक है, चला नेगा, चला तो तोप ले बगावा। हाँ, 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 मोह तोप ले, कहा थई? हाँ। कि हम तो चला जाए थोड़ा जजमाने। हाँ। और तू जाऊँ बाते, हम केतना खाई के मोटवा, जितना खाई के मोटवा, बुढ़ा नहीं, जवान हो जाए, एकदम टनाटन। अरे का कही, लागत हमें बुढ़ौना, ई पंडितवा छिनरई बा का? हाँ? एह उम्र में पहिले बताओ शादी कइले रहन, आ दूसरे का धौरत है। अब ये शादी दूसर करा चाहत है। जान ले, चला होइए, कोचा खइए बा। अरे का कुछ बुझानो है अरे दुल्हन? कुछ ना है, कुछ नहीं, चला पंडित, चला ने। अच्छा, हमार तारीफ करती रहो हाँ, का? हाँ, तो तारीफ करा। हाँ, ये तो बड़ी बात किया। चला। सब हमार तारीफ करत हैं। हाँ, चला। अरे, खुश रह, खुश रह, क्या जात है? बाबा, दुलाई काट ला। दुलाई बाबा मत। अरे नहीं जनता ना, तार दाई है, दाई। आज वो ना बियाह कर किया हुआ ना। अरे कहो पंडित। हाँ। ताके नच नच लड़का जानत हैं। अरे हमार जो लड़का पैदा होती, हमने जानत थी। अरे मोरे इतना पंडित। बड़ा हम वही। सही कहत, कथा वार्ता सुनावत है, हाँ। जनबे करी। चला होई के पंडित कहीं जाई ना। जा, बस जात है। चला, चला, चला। ओ नच नच लड़का इनके कहत हन कि कसो पंडित। पंडिताइन, पंडिताइन, अरे लइया आवा एक बार वाला हमार पोता पुथरा वाला, उहे वाला छनौना लइया हाली करा। या हाली। का है पंडित, काहे के चोहरत हता ना? चोकरा है हम। हाँ, तो का है, बात सही से बोला, का है? कहत है कि जा हमारे को झुलौना ले आ, जौन लेके जाए तो पूजा करे। अच्छा, तो जाबा का? हाँ, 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 हाँ। जाके जजमाने लिया जल्दी। जान ले, एको दिन ही बुढ़वा घरे दुआरे ना रहे। पता नहीं कितना उनके भीड़। ए पंडिताइन। हाँ। कहत है तू कितना सोवत जब नहीं तब सारी दुपहरिया, सारी रात सोवत हूँ। ए पंडित, सोवई पर त ना निहारा कर, हमहू अंदरवा कामई करत रहन, जाना। अच्छा, त जा जल्दी लिया, जा, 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 तुरंत लिया। बड़ा ये चिक्की बाहर हमारा करे, हमारा करे। जल्दी करे, तोसे तो डोली नहीं जात, मेहंदी गोड़े में रचा ली। अरे ला, लेके जा। ए, ऐसे कैसे बचन देती? ये हमार भगवान है, समझो? हाँ, तो भगवान तो हैं, तो तू कैसे चुकरत हमार? ये ही नहीं करे से, वो नहीं करे से। कैसे ना हमार पंडितैया एकदम से गरमान बा। ये कहते पंडित? हाँ। जा, जा, समय हो गई बा, जा जल्दी से। अपन बढ़िया से रहे, जल्दी से रहे। ऊ लुक्खा लवंडा घूमत रही, देखत रही नई नई मेहरारू लड़की। हाँ, बढ़िया से रहे, फिर हम जात हई, जल्दी लौट आऊ। हाँ, जाई आवा। जात हई। जा, पंडित जान ले, जीव बिवाई दिहे हैं। जब देखा, जब कथा वार्ता सुनावे, घरे 1 मिनट का नहीं रह सकते। जा। पता नहीं का पंडितैया, बुझ, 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 बुझ। हमारे बहुत गुस्सा चढ़ा है पंडितैया के ऊपर। हाँ? ए पंडित भैया। अरे का है हो? काहे के है? अरे पंडित कहाँ गए? अरे नाही है नो, कहाँ जजमाने। कहा जी, बड़ा सुंदर मेहररुआ दिखात गई। हाँ। कुछ काम बा का? कुछ नहीं, कहा थे पंडित कहाँ गए? कहा थे ना जजमाने गए हैं। अच्छा, जजमाने गए हैं। हाँ। कहा थे? हाँ। बड़ी नीक लागत है वो। अरे का तुम बतलाया? पंडितवा के हिरस भगाए नहीं गया भैया। का था? हाँ, हाँ, बोला। पंडित के का लगबू? अरे, हम उनकर दुलही हई। हाँ? तू के है? हम तो नहीं है। अरे, हम गाँव देख के है। कब हम नहीं देख ले पंडित बियाह कैले हैं। अरे, हो, ये कई दिन काल करबै भाई। हाँ? हाँ। अरे, बड़ी सुंदर हौ पंडिताइन। अरे, हो, ये ज्यादा तारीफ ना करा। सुंदर है तो का भवा? तू ताके नहीं चिन्हत, गाँव देश का है? अरे, भौजी लगबू ना। अच्छा, हाँ, अच्छा। हाँ। हाँ, तो कुछ काम से आई रहे? अरे, काम से काम, हम कह चली दरबार अकेले रहत पंडित, हाँ। दरबार उरबार कैले। तो पंडित नहीं है ना, यही तो फिर आया जा। चला जब तो हम रोज आऊ, राहुल बार नहीं ना कहते। हाँ। का बुढ़वा देख के बियाह कइली है, हाँ? अरे होई गे, जब माई बाबू कह देन तो का करी? अरे माई बाबू हमरे पे देखा देखा कर जवान ने। हाँ, हाँ, कहा ठीक है, ये कुछ बात समझ में आवत ही बात है। तब जल्दी भौजी। हाँ, जा। हाँ? अच्छा, पंडित ही तो आया के। हाँ। हाँ, कुछ काम रहा? अरे काम नहीं कहते भौजी। वही नजर लागत हो, जाई मने नहीं करत। अरे जा त, जा। ए पंडित है। पंडिताइन, पानी गहन कथा नहीं आवत, चले बोल बतलाई लेवा जाई हम बचना। अरे, अब समय होत ही हमरे पंडित के आवत ही। आवत के? हाँ, समय हो गई। ए, ए, पंडिताइन, हाँ, हाँ। मुलाकात होई। हाँ, हाँ, होई, हम बताओ फिर। अच्छा, तो होई, होई, हाँ, जा, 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 जा। मर जाओ। अरे बैठे तो गोड़वा हाथवा एकदम पिराए लागत है। ए पंडिताइन, लइया वहाँ जल्दी पनिया। कहो पंडित, ई बतावा, तू हमके जब से बियाह के लियाई है, तू हमके कभी सुख से नहीं रहे दे है, हाँ? अब पहले बता, तू कभऊ 1 मिनट के घरे नहीं रह सकता। अपने जब देखा जजमाने, जजमाने, आ हमके एक एक काम अढ़ोत रहता, न रहबा, न रहे देता। जा ला, हम ना लिया, जा ना। सारा दिन ओलरी रहत, सारा दिन, सारी रात ओलरी रहत। का ऐसन का मनई हो तुम, मुझे एक बात पे झर, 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 झर। और जब मैं चीजें हमार पंडितनिया का कहती, तुरंत जो, जो भाग। जा, जा तो है ये। लगा तो कौनो बात जरूर बा। ई पंडितनिया दिन भर हमार देख के जरत रहती, जरत रहती। कौनो से ई फंसत तो नहीं बा? हमार तो ऐसे ही अनुभव होत बा। चिंता न करे, काल दिन इनका परीक्षा जरूर लेबै हम, देखब। एक अरे, का पंडिताइन? काहे है बोले? Oh my God! Panditain है? नहीं है, वो तो गए, पठाई उठा गए। चला, अच्छा करे, आवा, आवा, थोड़ा सा तो वही हो गया। ये पंडिताइन। हाँ, हाँ, बोला। आवा, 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 बैठ, बैठ गया, बैठ गया, बैठ गया। अरे, जाना था ना? ये पंडिताइन। हाँ, हाँ, बोला। कहत है, पंडित के भेज दू। हाँ, उनके भेज दे। अरे, तू बुढ़ापा से शादी कर ली। अरे, का करी, जानत ह, गरीब रहन, माई बाबू हमार बांध देहन, तब एक खूंटा में बंधी है। अरे, बंधी, आओ, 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 गले लग जाए। अरे। का है पंडित? तोहरे संग बोलत बिया, का पंडित हन का घरवा में? नहीं, पंडित नहीं, जद ही होता था। हाँ? पंडित नहीं। कहत है, हाँ, हाँ। कई के आवाज का शंख जैसे कि बोलत बा हो। हम जाते हैं अपनी टाइम देखी ना। हाँ, जा, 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 जा। वो तो डरपोक है। अरे, ये पंडिताइन। हाँ, हाँ। क्यों नहीं है नो? क्यों नहीं, वो कहाँ थे हाँ, तब? आवाज, आवाज कर। हाँ, हाँ, ये कहाँ थे? कैसन चश्मा है यार? अरे, शंख बोल जात पंडिताइन। अरे, तोहारी के नहीं जानता? हाँ। जा देखिया, हमरे पंडित चला गा हैं। हाँ। शंखवा लागत रखी दिहे हैं का? अच्छा, जाए हमें देखिए का? देख, अरे, हे पंडिताइन शंखवा बा। कहबे न कहा, फिर रख के कहाँ है? अच्छा, है, कबाहत करत बात है ना, और जाके के हटाई देता। हाँ, पंडिताइन, पता बढ़िया से हाँ। प्यार करा जाइए। बढ़िया से बोली बच जाए। हाँ, ये पंडिताइन, ये पंडिताइन, ये चपक गहो। अरे, मोर अरे, अरे, देखी। चढ़ावा ये पंडिताइन, अरे। ये पंडिताइन। हम बहुत छुपका, मोर अरे रे, ये पंडिताइन छावा। अरे, हम वहीं से पकड़ ले बोला। हो गए। ये तो पकड़ रे, पकड़। देखो, तो ये नहीं छूटत बा। का कही, बड़ी शक्ति ये पंडिताइन, बहुत चमत्कारी तोहारी शंख बा। ई कहते ना छूटबा ना तू ही ना हमारे माँ पंडित आई गई। आज पकड़ जा पंडिताइन। अब का करे ये पंडिताइन? आज हमार पंडिताना ये समझ गया। पंडिताइन। आज हमार पंडिताइन। अरे पंडित, अरे ए पंडित। यह चूतिया हमार बरात रही जवन दिन भर झर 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 लगी रहा, एक लोटा पानी मांग ली। पानी तो तू उसर के लोग पियावत रहू। ए पंडित, अब ऐसा ना हो, थोड़ा आई जा। ए पंडित, माफ कर दे। तू गाँव गैस कहा रात के तोहका शर्म नहीं आए कि पंडित के संग, पंडिताइन के संग हम ई का करत हई? ए, वो चला, ए पंडित। हाँ? मोटा ना, आ तू? ए पंडित। तू खाए, खाए, बजबजान, सारा दिन फसाड़ी रहबू। आ तू? तू, हाँ? ए पंडित, चढ़ाई दे, चढ़ाई दे, गलती होई है। जान होई के मार दे, दोस्त नहीं बाबा। बाबा चल। हमरे ना। और हम ए पंडित होई के बस करा। ए पंडित, ए पंडित, गोड़े, ए पंडित, चढ़ाई दे। रुक जा, अच्छा। हाँ, जल्दी हे शंखी महाराज, इन्हन रस्सा तवन के छोड़ दे दुनहुन के। अरे, अरे, ए पंडित, अरे, हे पंडित, महाराज, अब जात है गोड़े गिरत है ना, अब ऐसा न करब। हाँ, हाँ, निकल, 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 तुरंत। ए पंडित। निकल, तुरंत, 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 तुरंत। पंडित आए, हाँ। अब जात है, अब न मुलाकात है। अब न होए, अब जाए। अब मेहमान, तू भाग, हमारे घर से भागा। अरे, ए पंडित, अब रहाई दे, रहाई दे। ना, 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 हम रड़ुओ जी लेब। जा, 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 निकला, निकला। नमस्कार दोस्तों, हमारे YouTube channel में स्वागत है। और हम लोगन के वीडियो अगर जैसे अच्छी लगी तो आप लोग लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करना। हल्दी जल्दी हम लोग बनाए हैं क्योंकि लाइन नहीं है, इसलिए मोबाइल चार्ज नहीं है। हल्दी जल्दी हम लोग बनाए हैं, अच्छा लगे तो लाइक, शेयर जरूर करना। हाँ, मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।